के। सब आ गए हो? हाँ, सब किताब कापी सबके काम वाम पूरा है? हम बहुत हरामी मास्टर हैं। कैसन मास्टर हैं बताई? योगी बाबा है। जैसे वही नियमवा लगाए हैं, गाड़ी 18 साल से नीचे लड़के चला पकड़ गए तो उनके बम महतारी। हाँ, वैसे हम हूँ। तोहरे एक दिन सरो काम ना कइ के लायो तो तोहरे के ना है, तोहरे बम महतारी, समझे? हाँ, सर। चलो तैयार हो, हाजिरी बोला। हाँ, सर। लाइन से बोलो, पहले ये ऐसे नाम लिखा है। हाँ, सर। हाँ। हाँ, सर। न्याजू। Yes, sir. याजू। Yes, sir. शमसूद। Yes, sir. Rehan Ali. Yes, sir. Faizan, कहाँ गए ये फैजनवा? नहीं बोलत है। गए, गए। अच्छा, और शमसदवा वो कहाँ है? घूमे गए। देखो, सारे पढ़े नहीं आवत, उनके बप्पा बुलाए ला, बांध के मारब। हाँ, ठीक है। Yes, sir. अच्छा लड़के, अब चलो, इंटरवल होत है, खाना खाई लियो, ओकरे बाद फिर बनावा जाई। बहुत मस्त खाना बनाए रहा, केरवो ओरवो कुल आए है। साला कौने घर के इतना बढ़िया खाना, माँ कसम, लंड नहीं जिंदगी में और हम खाना पाए हैं। केरवो बढ़िया है बहुत, केरवो आए हैं। चले थे तब पूछे था कि केकरे के खानवा आया है। रात तो पेट भर गया, आज बढ़िया बोलता है। आज मार मार सारे का पढ़ाई। चलिए फिर। सब बच्चे खाना वाना खाए का आयो? Yes, sir. चलो ठीक है। आज यार कौने खिया घर खानवा आए रहा, माँ इतना लाजवाब मजा आ गया। कौने खिया से आए रहा? सर जी, रेहान खिया। रेहान खिया से आए रहा? हाँ, सर। अच्छा, रेहान कैसे इतना बढ़िया खाना तोहरे नून मिर्चा ऐसे डाल के बनावत रही ना, आज कैसे इतना गजब बन गया खानवा? सर जी, हमार अम्मा ना खनवा बनाए के रखे रहीन, तो हमार अब्बा टेम्पो पोछत रहीन, बस ओकरा एक खनवा जुठार दिहिस। सारे तब उहे खनवा हमें लाज तोरे दे दिहे हो, हाँ? अरे, मूड खराब कर दो, जूठा उठा खाना खवावत हो। यही खनवा रहा ना? हाँ। ये तो बहाई दी थम, भाग। जाओ, जाओ। ये यार, ये बहाई काहे रोवत है? हाँ? हमार अम्मा रेड़ी मारत रही। अरे सारी रे, रेड़िया वाले में दादा, हम दे दी खनवा। अब हम तोहरे कल्ला में आए, तो हजा भागो। जा।